तुम लोग का बोलती, हमको समझ में नहीं आती। अरे साढ़ू जानता, हम लइया रे गुड़ धर रहे हैं, ये जानता गुड़ा खाए लेहेन, हम तो कहीं मुसवा उठाए ले जात रहा। ये क्या होती? अरे हम कला तो खड़े नहीं। हम ये बोलती, हमारा बेटा जो है ना, हम धरे थे गुड़, वो जाके खा लिया, हम सोचे मुसवा खा रहा है। या माशाल्लाह, कितना धूप लगती। कितना डॉलर होती? मेरे को डॉलर नहीं चाहिए, पैसा चाहिए, 150 रुपये चाहिए। तू क्या बोलती, हमको समझ में नहीं आती। तुम 3 डॉलर लेती। साइकिलिया मारस एकदम कबाड़ा कइ देस मोटुए। हम एरी पोछते ही रही थे, ई लई जाए, लई जाए नी, केचवा में हलाए देत है। बतावा, केचवा में हलाए दे, लेकिन एका साफ उफ ना करे। लग जाए, कभी कबाड़ा बनाइ के लइ जाए के धइ दे। हम एरी पोछत रही, ओरी लइ जाए के कबाड़ा करत रहत है। देखा, पियलिए सियलिए कुल हिलत बाटे, कानी ये चलावत है। बाबू, साइकिलिया बहुत चमकाए आ। मामा खिए जाता का? हमहू चलब मामा खिए, हमहू चलब। अब हैं जवन हाथ मारब ना, तब जाबा अपने मामा खिए। मामा खिए जाता ही, जाती तोरे मौसा के लिए आई आवे। हाँ, तब महू चलब ना, महू चलब मौसा के लिए आई आवे। कहाँ तू जाबा? महू चलब लिया आवे ने। तार मौसा सऊदी से आवतन, जाते ही हम लिया आवे। अरे, हमहू के लिया चला ना, हमहू चलब। महू चलब मौसा के लिया आवे। एक काम करा, तू ही चला जा, तू ही चला जा, लिया क्या हुआ? तू चला ना, दोनों जने चली, हम पीछे बैठ ले, तू चलाया। तो उनका कहाँ बैठउबा? हाँ, ए, बांध ले पैडलिए में। पैडलिए में ना बांधब, अगवा, अगवा हम बैठ गए, पीछे मौसा बैठ गए। तू आज लिया जाए क्या? हम जाते लिया जाऊ। अरे बाबू, साइकिल के जाबा लिया आवे, हमार तोहार इतना बेइज्जती होए, तू रात जाए कि हम जाते गाड़ी के लिए चलाओ मौसा के। सही कहता मोटू, बेइज्जती तो होबे करे। एक काम करा, गाड़ी जा ना, आराम से जा, आराम से लिया के चला आया। और का? ठीक बा? हाँ। हाँ, जा, जा, अच्छा, जा, जा, हम एका पोछ के धई देता ही, तू जा। बाबू धीरे धीरे कहे रहन, धीरे धीरे जाता ही, धीरे धीरे अबू कर। इस लवंडे से पूछती, जुम्मन का हाउस किधर होती? रुको, पूछती अभी। ओ, ओ, ओए। जुम्मन का हाउस किधर होती? अरे भैया, हम जुम्मन उम्मन केहू ना जानी, त हम अपने मौसा के लिए आओ जाते हैं। या, इंडिया के लोग ऐसा होती, क्या बोलती मैं? अरे, जुम्मन त हमारे बाबू न हुआ है, लागत बेनाइन मौसा हन का? हमें लागत बा, सऊदिया आले हन, सऊदी के नाई कपड़ो पहने रहन, लागत तो नहीं नहन। मौसा, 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 तू इनके लिए जाई आई है, हमरे बाबू भेजे हैं। हमरे बाबू ना हुआ, जुम्मन ना हुआ है, हमरे बाबू ना हो, तो कल लिए जाए भेजे हैं, चला। अच्छा, तुम्हारे बाप का नाम जुम्मन होती? हाँ, हाँ, हाँ। जुम्मन के बेटे होती? हाँ, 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 मौसा, हाँ। अभी आती, इतना वेट करती, अभी तू आती, चल बैठाती। नहीं मौसा, नहीं, नहीं, गाड़ी में जिन बैठे, पैदल ही चला। हमरे बाबू कहन आराम से जाया, आराम से आया, चला पैदल ही। अरे, इंडिया के लोग कैसे होती, साला पैदल टहलाती, चल। इतनी बेर होई गे, मोटुआ का जानी क्या करत बा? अपने मौसा पास ना किया, फोनो सुन ना ले हन। अब का जानी पावत है कि ना पावत, देखे कैसे आवत है। औते ही होई है कि जान। बाबू, बाबू, वह जिन्न के लिए क्या ये? के जिन्न हो? मौसा के लिए क्या ये, मौसा के? तो कहा था जिन्न? अरे, जैसे जिन लागत रहन जिन, देखा हुआ उसी बने हुए हैं जिन के न्याय। जय राम साढ़ू। वालेकुम सलाम भाईजान, वालेकुम सलाम। और साढ़ू, आवे में कौनो परेशानी ना भाई, कौनो दिक्कत ना भाई। तुम लोग क्या बोलती? अरे साढ़ू, तू चला गया सऊदी का, पूरा आवाजे चेंज होइ गई ता, समझ ना पावता का बोलता ही हम। हम ये कहती, आने जाने में कोई कष्ट तो नहीं हुआ? नहीं, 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 कष्ट नहीं होती। हाँ, वही पूछत ही, कष्ट ना भा कौनो। हम कहत ही सड़ुआइन ना लिया या का? क्या बोलती? अरे हम ये बोलती कि सड़ुआइन के नहीं लेके आए क्या? नहीं, नहीं, मैं अकेले आती। हम तो कही लिया क्या हुआ? इंडिया में साला कोई हवा वो नहीं चलती क्या? का? अरे गर्मी लगती। अरे गर्मी ना लागी, जानता देश आए, विदेश ना होई, देश आए, गर्मी लगबे करत है। इतना घाम भवा बाटे, गर्मी लगबे करे, इतना पंखा उंखा ना रहता है। वाटर वाटर पिलाती। ई बोतल का हुआ है, बोतल का हुआ है, मौसा कहत है। समझत तो हमहू ना है, लेकिन का नहीं का सऊदीया वाली भाषा है, हमरे हमहू ना समझ में आवत बा, लेकिन जानता है, बोतल, वाटर, वाटर, पानी वानी कहत है, पानी। हाँ, हाँ, हाँ। वाटर माने पानी होती, पानी। एक काम करा, तू जा पानी ले जा एक लोटा भर के। हाँ। और अपने मौसा पियाई दे, जा। और साढ़ू काम वाम चलत बा बढ़िया? अभी भी, अभी भी ये लोग का बोलती, यहाँ के आके हम तो यहाँ फंस जाती। अरे हम ये बोलती कि काम वाम चल रहा है, कंपनी उम्पनी में काम वाम चल रहा है, अच्छा? हाँ, काम वाम चलता है, चलता है। हाँ, और पैसा वैसा खूब कमा रहे हो ना इस समय? डेली डेली होती काम। अच्छा, अच्छा, वहाँ जो वो डॉलर बोलते हैं, डॉलर, वो डॉलर कैसे होता है? सोने का रहता है कि चांदी के? सोने का रहता है। हाँ, डॉलर। यहाँ उसको बोलते हैं वो पैसा, पैसा। हाँ, हाँ, मनी, मनी। हाँ, मनी, पैसा, और वहाँ डॉलर बोलते हैं ना। अच्छा, वहाँ का डॉलर ज्यादा होता है ना, यहाँ का पैसा कम होता है, वहाँ का डॉलर ज्यादा होता है। Yes, yes. अच्छा, अच्छा। बाबू, ला मौसा के पानी दे दे। ससुर के नाती पनिया लाई चला आया, गुड़ा ना पाया तू? गुड़ा ना मिलता रही, दे दे से पी लें। अरे यार, विदेश के मनई हन, इतना लाखों में पैसे कमात हैं, तू लइके आवता है एक पानी और कम से कम गुड़ा तो लेता हो, मिठाई ना ले जाए पाया, गुड़ा लेता हुआ। देख, वहीं बा भंडारी में लइके आवा, जा निकाल के लावा। पकड़ा है का? लइके चला आई है, खाली पानी, बेइज्जती करावता है। वाटर देती, मैं पीती। अरे अभी जरा रुको, अभी मिठाई मंगा रहे हैं, मिठाई आने दो, तब उसके बाद पानी पीना। मिठाई नहीं। बाबू ला, ला, चीनी मिली, मिठाई ना मिली, गुड़ ना मिली। चीनी लेके आई है? हाँ। चीनी है, चीनी खाए हुए? चीनी, चीनी। ओह, ओह, मैं ये सब नहीं खाती, लाओ, मैं वाटर पीती बस। बाबू, तार बेइज्जती होत बा, तार बेइज्जती होत बा। कहीं तोहका गुड़ उड़ लाई रखे रहा करा, करा, केहू आई जाए, दे दे करा, करा, ना दे दे कता कैसे बेइज्जती होत बा। अरे हम ई कहत है, जौन गुड़ हम लई आए रहे, भंडारिया में रखे रहे, वो का होई? मूस के उठाई ले गए, मूस खाई ले। मूस ना खाए बा, हमइन खाए आई, हमइन। दुपहरिया उहे रोटी और गुड़ लई खात रहे, हमइन मूस ही। तोका खाना ना मिलते, जाके उहे खाली गुड़ खात है। खाना ना रहत, का करी? जौन गुड़ खाता है ना, गड़िया में शुगर हो जाए ना, तो पता लागे तोरे। केस बाबू, गड़िया में शुगर हो गया है? अरे, शुगर वाली बीमारी अगर पकड़ ले ना, तब जिंदगी खराब हो जान ला। अच्छा। अब गुड़ और चोरा के खावा करा, जानता है? अब आई हन, तार मौसा आयन, ओसे दे दिए पानी ले जाए के। अच्छा नहीं बाबू, सही कहा था तू। सही कहा था। तुम लोग का बोलती, हमको समझ में नहीं आती। अरे साढ़ू जानता, हम लइया रे गुड़ धर रहे हैं, ये जानता गुड़ा खाए ले हैं, हम तो कहीं मुसो उठाए ले जात रहा। ये क्या होती? अरे हम कला तो खड़े नहीं। हम ये बोलती, हमारा बेटा जो है ना, हम धरे थे गुड़, वो जाके खा लिया, हम सोचे मुसवा खा रहा है। या माशाअल्लाह, ये लोग का बोलती, भाषा समझ में नहीं आती। अब यहाँ हमको अच्छा नहीं लगती। अब अपने देश में मैं जाती, इधर इंडिया में बहुत गर्मी पड़ती, मेरे पास टाइम भी बहुत कम होती। साढ़ू, मैं अपने देश जाती। का साढ़ू? अपने देश जाती। अरे साढ़ू, हम तो कही तू आई यहाँ रहबा एक आध दुई महीने, तू चला जाता अब। का बोलती? अरे हम ये कहती, हम सोच रहे थे आए हो तुम रहोगे दो चार महीने, तुम चले जा रहे हो। नहीं, मेरे पास टाइम नहीं होती। अरे टाइम नहीं होती और सड़ुआइन भी नहीं साथ में आई है, आप तो फ्री होती ने। बिजनेस बहुत चलती मेरी। बाबू, का कहत हन मौसा, हमें समझ में नाहीं आवत बा। ई जानता, वही भसुआ होती, जाती, खाती, पीती, सब पीती, आती, वही लाग रहा था। ये जानता, हाँ, रख खड़ी हिंदी बोलूंगा ना, तब समझिए। अरे तुम लोग का बोलती? अरे इनका समझावत है, समझावत है। हम इनको समझा रहे हैं, तुम क्या बोल रहे हो, ये समझ नहीं पा रहा है हमारा बेटवा ना, ये समझ नहीं पा रहा है, हम उसको बता रहे हैं तुमको। चलो कभी फिर आती मैं। अरे हम तो कहत ही आई है, दुइये चार रोज रही है। तुम का बोलती? हम ये बोलती, हम सोचे कि तुम आए हो, दो चार दिन रह लो। नहीं, मेरे पास टाइम नहीं होती। चला ठीक बाटे, ना रहबा तो जा, एक काम किया, मोटू बियाह फाने ही तब वही आया। क्या बोलती? अरे हम ये बोलती कि जाओ तुम, मोटू का बियाह पड़ा हुआ है, तब वही आना तुम। Okay, okay. हाँ, न्योता देंगे, उसके बाद तुम चले आना और सड़ुआइन के साथ लिया के आना, ठीक? Okay, okay. हाँ, अकेले मत चले आना, सड़ुआइन के साथ ले आना है और बच्चे लड़के के साथ पूरा चले आना। Okay, okay. ठीक है? ओके। और एक बात और सुनो, तुम अकेले नहीं जा पाओगे, हमारा लड़का जा रहा है, तुमको वहाँ चौराहा पे छोड़ के आएगा, ठीक है? Yes, yes, yes. है ना मोटू? जा अपने मौसा के ना छोड़े आवा, वहीं रोडो पे छोड़ दिया, तो चला जाइए। चला ठीक बा। वो जानता है जवैया हैं घरे और उनके पास समय बा नाहीं, जा उनको छोड़े आवा। हाँ। लिया के जा। गाड़ी के जाए, पैदल ही जाए? पैदल ही जा, लिया के वहीं छोड़ चला आया। अच्छा। हाँ, गाड़ी बैठा दिए, चला जाइए। हाँ। जा।